ई तो नवा शिकार दिखाई दे रहा है। गांव में कभी देखा नहीं है यह शिकार को हम। ऐसा लग रहा है जैसे पांड़े जी के जाल में खुदे फंसने चला आया है। गजब गजब हो दयू, तुहू हमार किस्मत सोने कलम से लिखो रहा। बहुत सही समय पर शिकार आया है, मौका वारदात पर मनफैलौ घरे नाई है। आज तो लागत है कि हमार। ए देवी जी हे, थोड़े बगलियाए के आओ भाई, हरिया खरंजवा पर की आओ, नाई बरसा बाय तमाम कनई कीचा है, अब्बे बिछलाबो बा बियड़ हो जाबो यहीं तू। फिर नाई सुनत, खरंजवा पर की आओ भाई, झूरे झूरे आओ तू, तिरपटे धई के हुले आओ। हाँ, अब बताओ देवी जी, जौन यही बरखा में तू हियाँ तक आवे जहमत उठाए ले गयू। जैसे हमें बताए होतू, हम अपने चले आइत खरजनी। अब बिना मतलब के परेशानी उठाए डारी तू इतना, का बा बताओ? पांड़े जी, हमार भैंस चुराई गए है, पकड़े में नाई आवत बा। बहुत देर से हम लगावे के कोशिश करते हैं, वो पगहवे तूर के भागी गए। और हमरे मालिक का तो तू जानते हो, पता नहीं कहाँ बह बिलाई गए है। आज 1.5 साल के दिन बीत गए, लौट के अइबे न किहिन। तब चल के थोड़े बांध देते भैंसिया, तो बहुत नीक रहा पांड़े जी। अच्छा देवी जी, एका कुल का खातिर तुहें फोन करे के चाही भाई। हम सब तियारे बैठ रही थे जनता जनार्दन के मदद खातिर। फोन के होती हम खड्डे हाजिर हो जाई कहीं तोहरे मोहरे पर। यहाँ तुहें का जरूरत पड़ी रही यही कनई कचरा महिया हियाँ तक चल के आवे खातिर? अब ई मालिक वालिक के बहुत ढेर लोड तू ना लियो। अइहैं तबो ठीक है, अब ना अइहैं तो औरो ठीक बा। जैसे तुहें खाना, खर्चा, कपड़ा लत्ता, रुपया पैसा, जवन कुछ जरूरत होए, तवन खाली गजोधर पांड़े से एक दाईं इशारा भर कर दियो। खड्ड लायक कुरई दे हैं, 4-6 साल चलिए का दाईं महिया। बिला जरूरतिया तू परेशान हो जावा करत हू। अरे तो पांड़े जी, नंबरवा तो होए चाही, तोहार मोबाइल नंबरवा हमरे लगा नाई रहा, यही नाते हम हियाँ तक आवे पड़ा। यह देखो, मने मारे चौपट कर दिहो, सारा कीन करतब पर हमरे पहनी फेर दिहो तू बैठे बैठाए। हमार नंबर यह पूरे चौहद्दी में क्यों बाकी बचे नाई है जेकरे लगे ना हुए। मनई के लगे तो हो सकत है नौ हुए, बकिर मेहररुअन के लगे तो सरतिया हमार नंबर रहत है। आजु तू हमार नंबर अपने मोबाइल में सेव करो, सेव करो जल्दी खरजनी। हाँ, बताओ पांड़े जी। हाँ, लिखो हमार नंबर, 9211779211। यतना आसान नंबर है हमार, बच्चा बच्चा तब जानत है। बताओ, तोहरे लगे है ये नाई है आज तलक, मारे लॉक कर दिहो तू। हमार इतना परिश्रम करब सब अमेठा होइ गए, बेकार होइ गए। मैं इतना बड़ा ही समाज सेवी तोहरे गाँव रहत है, बगलिए वो हो। अब आज तलक तुहें ओकर नंबर नाई पता बा। खैर ठीक है, अब सेव कर लिहू है। जब कौनो गर्ज लागे, रात 12 बजे जो तू फोन कर देबो, तो गजोधर पांड़े खड्ड हाजिर हो जइहें तुरंत। उ तो कुल ठीक है बाय पांड़े जी, जब गर्ज लागी तब तो फोन करबे करब। बाकी अबहीं हमार भैंसिया तू चल के बांध देते तो ठीक आ जात, नाई तो लाखन रुपये के भैंस बाय, हम दोबारा न खरीद पाइब जो हेराई गए तो। हाथी छान देत हैं गजोधर पांड़े, उ तो भैंस के बात हुए। चलो खट दे, पकड़ के बांध देता हूँ 1 मिनट के अंदर। और दूसरा चीज, कुल छोट बतकही न करो कि न खरीद पाइब है, न कर पाइब हो, न कर पाइब। अब तू गजोधर पांड़े के शरण में आ चुकी हो। पांड़े तुहें खत्ती हाथी घोड़ा ला दे हैं, बांध दे हैं, तोहरे मोहरे चार छह ठू बांध दे हैं। भैंस के बात कर रही हो, ये कुल छोट मोट बतकही हमें तनिका कम पसंद आवत है। चलो पहुँचो खट दे, हम तका लाठी उठा ली तब आई। लाठी डंडा उठावे में न बाझो पांड़े जी, भैंसिया हमार चौंकत है बहुत ज्यादा। तू चला, चलो जल्दी, देर न करो, नाई दूर निकल जाई। अच्छा तो ठीक है, चलो चलो चलो, तत्काल पहले तोहार काम कर दी, ओकरे बाद तब कुछ करी, चलो। अरे रुक जाओ देवी जी, रुक जाओ, काहे हमार प्राण ले लेबे, अब काहे जमराज होइ गए हो तू? ई कौने घड़ी महिया हम ये भैंस गोरू के चक्कर में बाझ गए रहा। अरे गाँव के केहू सुनत हुआ तो बचा लो, नहीं आ जाए गजोधर पांड़े के काम 35 हो जाए, जमराज साक्षात भेटाई गए हैं आज। तो क्यों ना मिलबो हो? रुक जाओ देवी जी, रुक जाओ दादा, रुक जाओ। हम कवन केकर मुँह देख के आज सवेरे जाग गए, नहा दई। चिरौंजी, दौड़ के चका पगहवा पकड़ो, पगहवा पकड़ो, नाहीं पांड़े जी के तो आज लागत है बैकुंठ होइ जाई। जवन तू यार उखमजी मनई हो पांड़े, कि बरखा बुनी में सुख से नाहीं बैठ सकते हो जगह। का जरूरत पड़ी है तुहैं भैंस गोरू पकड़े थामे के हो? अरे तू भैंसिया रोको काका, अब जवन कुछ हम किहन तवन तब कई डारे हन, ओमा हन थोड़ा कुछ बदलाव है पाई। पकड़ो हत भई नहीं, कब जाई इंच चलत है, तई इंच देहिया भर हमार छोली उठत है दई। जय, जय। काका, आगवा जाओ, तिका मुहर लगा जाए, थाम है का? तोहू गजब मनई है चिरौंजी लाल, जवन राग बतावत है। मैं इतना बड़ाहिल, बड़ाहिल सींग बाय ओकरे, जवन नकील सींग है, बधई का उलझा दे, हमहू बियड़ होइ जाए बिना जरूरत के। आगे वागे न जाए पाए भैया, तू भैंस के पगही पकड़े ठाड़ रहो, पहले पांड़े जी के गोड़ छोड़ाओ मनमा से कौनो मियार के। पांड़े जी, हम पगहिवा पकड़े हन, भैंसिया ठाड़ होइ गए है, तू गोड़वा आपन छोड़ाओ मनमा से, जौन बाझा है। छोड़ाओ हद बने का, पता नाहीं का हाथ गोड़ पसारे परा हो तू। छोड़ाओ नाहीं तो अब जो कहूँ छूट गए तब फिर 3 बीघा हम तुहे रगड़ी यहीं। अरे राम हो, ई केकर मुँह देख के आज हम सवेरे सवेरे जागि गए रहा। पूरा पिठसवा कटि गए है काका। ऐसा ऐसा अड़बंगे अड़बंगे चोट लागे है कि काव कह दे तुमसे, हे भगवान। अब तोहार जियरा बच गए है, यह बहुत बड़ी जान लो लाख लूट होइ गए पांड़े जी। अबहीं ना सोहराओ ओहराओ बहुत ढेर, चल के किनारे पहले बैठो, तेका देखी कहाँ कहाँ चोटान बाटे। तू यार गजब के मनई है पांड़े। मैं पूरा गांव जानत है कि राम खेलावन के भैंस बहुत मरकही है, बहुत बांझा है। क्यों ना आए किनारे, तो तुहैं का गर्ज पड़ रही वका पकड़े छाने के हो, हाँ? बिना मतलब के तू आफत जब मोल लइ लेबो, तब ई कुल तो झलहिन का पड़ी। अब चलो दवाई लगाओ और का बिना मतलब के रगियान हो। अरे अब काका, काव कह दे, कुछ कहा भरक गत नाई है। कहा सुनाओ कुछ ना, पहले ही भैंसिया जमने खती इतना तू घर्रावा गए है 5 बीघा में, यका तब लइका चलो किनरवा बांध दिया हो, नहीं का फायदा हो इतना चोट चपेट खाए तो है। चलो, चलो, चलो। तो कहो पांड़े जी, ये तू इतने खिलाड़ी मनई हव, तमाम देही तोरे जंगरव बाय, शिलाजीत के रोटी जिंदगी भर खायो है, फुरतव बाट्यव मतलब भरे के, तो ई भैंसिया के पगहवा में गोड़वा कैसे बझा लिहो आपन? उ तब तकदीर तोहार सोच रहा कि हमरे सब मौकाए वारदात पर पहुँच गयन, नहीं तो आज तो तुहई भैंसिया चिरैया डंडवा तक घेरावत दे के बाद तोहार मुर्चा छूट जात है 1 घंटा में। गजब मनई हो पांड़े जी। खाली जिभिया से बहादुर बनत बाट्यो, हैं? अउ कुछ नाहीं कर पाव रहा मौके पर? नाही काका, यह में नाही है, गफलत में हो गया सारा चीज। असल में भैंसिया तुरंत तो चरत रही, ओकर पगहवा पनिया में बूड़ा रहा है, शायद देखता है चालू लंग पानी भरा है। तो हम जब पहुँचन तो हमार पौलिया वही मुद्धिया में परि गए ओकरे, बस उ भाग ली तत्काल है, जैसे तनका सिनाखत पाइस। तब काका जैसे खड़ा हन तब तमाम जांगर है, और जब मनई बेड़ होइ गए तब कवन जांगर कामे आवे। अरे काका, बहु घेर्राइस हमें। पूरे गाँव के किनारे किनारे जतना गुह गलीज रहा, कुल मा धइकर रगड़िस है, खूब ठीक से रगड़िस है, जस चाही तस। बहुत चोट लाग गए काका, पूरे देहिया भरे मने का बताई केतना दर्द है हमरे। क्या मनई आज तलुक हमार पीठ नाई लगाए पाइस, लेकिन ये खेलावन के भैंस हमें खेलाए डारिस, भर ही खेलाइस पूरे गाँव के किनारे किनारे। हे भगवान। हाय रे दादा, पांड़े जी के पूरी देहिया छुअल उठा। कहो खेलावन के दुलहिन, मने तुहैं क्यों दूसर मनई नाई भेटान रहा? एन्हे बाभन मनई का मारे रगड़ डारी यही बरखा के गुह गलीज में पूरे गाँव के किनारे किनारे। ई बात तो नाई ठीक लाग, हमें रत्तियो बराबर नाई नीक लाग। अरे तो चिरौंजी काका, हम का जान बूझ के थोड़ा किहन नहा कुछु, या अपना ही कहिन कि हम हाथी छान दिया था, तो हम कहन भाई जैसा बहादुरी है तब कहत हुई है, यही चक्कर में ये आई गए फंदा में। अब जवन भाई तवन तो हो ही चुका है काका, महन तो थोड़ा कुछ बदल पाई। अब जनावर के जात कुछ मनई थोड़ा हुआ कि समझाए समझ जाई। जवन भाई तवने हमहू बहुत तकलीफ है काका, लेकिन अब का करी? नहीं, नहीं, हाथी तो पांड़े जी छानिन दिया था, बहुत हाथी आज तक छानिन, कुछ गलती नाई है। बाकी ले भाई जैसे गोड़ फंदा में आइ गए तब का करबे करें बेचारू, कहत तो बाटे मुँह मुँह। काका, हम तो ई सोच सोच परेशान बाटन कि चाहे हमरे मन फैलियो गए बा अपने नैहरे, शायद घर मा केउ हइयो नाई है, हमरे चिरई पूत नाई है हमें छोड़ के। कब दूसर हुआ तब कही चलो कुछ तेल वेल गरमा के लगाए दे, अब हम का करी, कहाँ जाई, हमरे तो कुछ समझ में नाई आवत बा। नहीं, नहीं, तो ओका खातिर तू ना परेशान हुआ पांड़े बाबू। आओ बैठो, हम तेल गरमाए के खूब नीक के तोरे देही भरे में लगाए देइत है। अब भाई इतना तो हम कइ सकित है, जैसे अब तो नाई कुछ बचाए पायन तुमका, बाकी इतना मदद तोहार हम करब। चलो बैठो, थोड़ा हरदी दूध गरम कर देइत है, ओका पी लियो एक लोटा, ओकरे बाद तेल मालिश कर दीत है तोहार खूब ढंग से, जौने भाई दर्दिया वराई न तब तक कैसे तुहें आराम मिली। बैठो, हम तेल गरम कई के लाइत है। अब तो तब तोहरे दू जने हियाँ का करत हो, हम तेल लगवाई तब तू ठाड़ होई के देखबो। जाओ ऐसे, जाओ, जाओ, बचाए दियो, बस बहुत होइ गए। अब हमको तो जरा सा सेवा करवा लेने दो, शरीर में बहुत दर्द हो गया है हमारे, बहुत ज्यादा दर्द है और चोट बहुत अड़बंगे अड़बंगे लग गया है। जाओ यहाँ से, जाओ, जाओ जल्दी। मने यतना जल्दी तू रंग बदल दिहो पांड़े, आय? हमरे दू जने न पहुँचा होई तब घेरावा जाते 3 किलोमीटर में, बस जौन कुछ बचा है वो कट पिट जात तोहार। नहीं ना काका, बात का समझो, जैसे चोट हमको बहुत अड़बंगे अड़बंगे जगह पर लगा हुआ है। अब तेल लगाई है तो ऐसा ठाड़ रहबो, कहूँ बगलियान रहे देख लेबो तो शर्म लागी हमरे काका। जाओ जल्दी जाओ, जाओ यहाँ से, हाथ जोड़ के निवेदन है, बचाए दिहो का खातिर हम तोहरे दुनो जने जिंदगी भर एहसान मानब, गोड़ धोए धोए के पियब जो कहबो तो, बाकी अबहीं ऐसे चला जाओ तोहरे सब। नहीं, नहीं, समझ गए पांड़े जी, जाइत बा, जाइत। तोहरे सेवा में कौनो कमती नहीं होई, तू चिंता न करो, हमें सब जाइत है। जब ठीक ठाक हो जाओ तब फिर मिलो हमसे। अब भैया यह वीडियो का अगला भाग देखो काल। अब तब तक प्रेम से बैठ के माल फूंको, कंचन काटो, मोती चुनो। वीडियो नीक लाग हो तो का लाइक कर दो, चैनल कर लो सब्सक्राइब और एक बढ़िया सा कमेंट भी लिख दियो, ठीक है? चलित है हमें सब।